पपई हो, हरिया माई हो, हरिया पुतई हो, बड़ी जोर ठंडी लागति ब्याय। ए भइया, कुर्तवा उर्तवा हमार ठंडी के मारे थुर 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 करत बाय, और चड्ढिया पैजामवा तो ठंडिया में हमरे अपने आपे भीज जात बाय। हरिया पुतई हो, करेजवा हमार कब्जम नाय ना, ठंडिया के मारे गुर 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 कइके काँपत बाय। ई मलकिनिया हमार और तड़वैनिया पता न कानी कहाँ चली गया हैं, गलछर्रा उड़ावे। अब केउ ये ठंडी मा हमार देखैया सुनवैया नाय ना, हरिया पुतई हो। का हो बनवारी, केस तू पुतई गोहरावत हा? मलकिन, जब तोहरे दुनो जनी सुनती नाय हा हमार, हम पुतई और बपई गोहरउबे करब। हमरे बड़ी जोर ठंडी लागत ब्याय, देहिया हमार कब्जम नाय ना, करेजवा हमार गुर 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 कइके काँपत बा। मलकिन, पैजामवा और चड्ढिया हमार अपने आपे भीज जात ब्याय। हमरे इतनी जोर ठंडी लागत ब्याय, हरिया पुतई हो। दीदी, हमें लागत बा जीजा क बहुत तेज ठंडी लाग गई बा। इतनी तेज ठंडी लाग गई बा कि जीजा हमरे पोंकी मारे हैं, तबे पुतई की यादइ करत हैं। कहो बनवारी, तू पोंकी मारे हा? अरे जाते हो मलकिन, पोंके तोहरे बहिनी, हमार कोठा बहुत मजबूत बा, हम कबो पोंकी तोंकी त नाय, लेकिन मलकिन, हमरे ठंडिया बड़ी तेज लागत बा, देहिया हमार कब्जम नाय ना, हरिया बपई हो। बनवारी, इतनी तेज ठंडिया कहाँ होत बा, जौन तुहें इतनी तेज ठंडी लागत बा? तोहे चुड़ैल उड़ैल तो ना पकड़ लेहे बा कि तोहरे मिर्गी उर्गी त ना आवैया बा, तू गुर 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 कइके काँपत हा? दीदी, हमहू को है लागत बा कि भिल्लर के गड़हिया मा के मिर्गही भवनिया जीजा क हमरे पकड़ लेहे बा और जीजा क हमरे अंदरवा धई के गुर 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 हिलाए बा। जीजा क हमरे एकदम गरगराए देहे बा। अरे मलकिन, ई सड़वैनी कहेम ना आयु, ई बड़ी चपरही ब्याय। हमें कौनो मिर्गही भवानी नाय पकड़े ब्याय, हमरे केवल ठंडी लागत ब्याय। देहिया हमार कब्जम नाय न मलकिन, ठंडी के मारे हमार पैजमवा, हमार चड्ढिया अपने आपे भीज जात ब्याय। बनवारी, तोहार पैजमवा और तोहार चड्ढिया अपने आपे भीज जात ब्याय, तोहरे इतनी तेज ठंडी लागत ब्याय? हाँ मलकिन, हमरे इतनी तेज ठंडी लागत ब्याय कि हमार चड्ढिया और हमार पैजमवा भीज गा बाय। हमार सब सामान ठंडा पड़ चुका बाय, बड़ी जोर ठंडी लागत ब्याय। हो देखा बहिनी, बनवारी मूत मारे हैं और बनवारी कहत हैं हमरे इतनी तेज ठंडी लागत ब्याय कि हमार चड्ढिया और हमार पैजमवा अपने आपे भीज जात बाय। बनवारी के दिमाग ही ना काम करत बाय। दीदी, हम कहेन ना कि जीजा का वह भिल्लर के गढ़ही वाली मिर्गही भवानी पकड़े ब्याय। सही कहत हइस बहिनी, हमहू को लागत बा। पकड़ तो अपने जीजा का, ले चली तिनका, तब तक नीचे इनके गांड सेकी थी, तब ये बतइहैं इनका का भा बाय। हरिया बपई हो। दीदी, जीजा तो एकदम बास मारत है, बसाहिन बसाहिन गंधात है, ढकुना नाय दे जात बा, और गर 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 कांपत है जीजा। हमें लागत बा दीदी, जीजा कहू चक्कर मूत चुका है। बहिनी, हमहू को है लागत बा कि बनवारी सबरवा से चड्ढिया मुतते हैं। हरिया पुतई हो, हरिया बपई हो, मलकिन, तू तो हमें नकवला मूस बनाए देती हा। यही मेल हमार पिछोड़वा काहे सेकती हा? काहे न सेकी, साफ साफ बताए दिया, तू कौने गढ़ई के मिर्गही भवानी हुआ? हमरे बनवारी के ऊपर सवारी कइके उनका परेशान करती हा, उनका खूब चड्ढी में पेशाब करावती हा, और मौज उड़ावती हा। जल्दी बतावा, तू कहाँ से आया हा? दीदी, हमें लागत बा ई मिर्गही भवानी ना आए, ई पदनही भवानी आए, काहे जीजा का ई खूब पदावती ब्याय। अरिया सड़वाइन, तोहार दिमाग चढ़ि गा बाय, तू पगलाइ गया हा। हम तुहें कैसे समझाई? हमरे ऊपरा न पदनही भवानी है, न मिर्गही भवानी है, केवल हमरे ठंडी लाग रही, यही के मारे हम खुर गुरगुराए कांपत रहेन। लेकिन तू हमें यही मेल काहे अगियम भूजती हा, मारतिया हमार चड्डिया वड्डिया जार डारती हा। दीदी, हमें लागत बा ई पदनही भवनिया यस ना माने, एका और तेज आँच में जरावे के परे और चप्पल सुंघावे के परे। बताओ, जल्दी बताओ, हमरे ज्यादा पितकोप ना चढ़ाओ, साफ साफ बताई दे, ते कौने गढ़ई में से आए है? बनवारी के हमरे खूब परेशान करत है, उनका खूब परपराए पदावत है और खूब छुल्लू छुल्लू कह के चड्ढी मुतावत है। हरिया बपई रे, मलकिन चप्पलवा बड़ा जोर गंधात बाय, नकुना नाय दे जात बाय, का हटाई लिया, हरिया पुतई रे। एहे, दीदी, लागत बाय पदनही भवनिया जीजे के साथ ना छोड़ती बा, खूब परपराए पदावती बा। अरिया सड़वाइन, हमार जान, तू पगलाइ गया हा? हमें मुसवन खान लटकाए के भूज डारती हा। हमार चड्डिया वड्डिया जर के बा, दहिया हमार रांग हुआ चली जाती बा। हमें अगिया पर ते जल्दी हटाए लिया। नहीं, तुहें इतना जल्दी आगी पर से ना हटाओ। तू पहिले बताए दिया कि कौने गढ़ी में से आया हा। खूब छल छलाए मुततिया हा, खूब परपराए पादतिया हा। जल्दी बतावा, नहीं तो मुसौन खान भूजी डारब। अरे हो देख बहिनी, हो देख, हो देख, बनवारी पैजमवा जरे लाग, लागत बा बनवारी चड्ढिया में अगिया पकड़ लेहे बा। अरे बहिनी, अरे बहिनी, जल्दी पनिया लाओ, बनवारी चड्ढिया बुताओ, जल्दी पनिया लेके आओ। हरिया दीदी, उधरिया देखा, खरैया मार लाग के बा, खरैया बरे लाग बा। अरे हाँ तो बहिनी, खरैया में आग लाग गए, खरैया बरे लाग। अरे बहिनी, खड़ी ना रहो, गुहार लगाओ, गौवा वाले के बताओ, गौवा वाले चड्ढी पैजामा जहांगिया लेके आवे, अगिया बुतावे, खरैया हमार भर जात गए। गुहार लगा हो, गुहार लगा हो, खरैया हमार भर जात गए, खरैया हमार भर जात गए। अरिया मटका मलकिन, पतरका सड़वाइन, खरैया के चक्कर छोड़ा, पहिले हमका बताई लिया, हमार जहांगिया पैजामा जरी गा बाय, अब पिछवाड़ा के नंबर बाय। बहिनी, बनवारी कहाँ चला गए? पता ना दीदी, हमें लागत बा जीजा ही अगियम जरी गए।